5। एक्को ना धरबे। 10। 20। 15। 25। बन गए। का बन गया? कुछ ना बनी। हाँ, सार भिखारी हियाँ आके खड़ा होइ जाती सारे नहीं की रास्ता में। ये तो मेरा भिखारी हो। अरे राम हो। अरे राम रे, नकिया उकिया तोड़ डाले यहाँ। मारे हथवा गोड़वा मरमराइगा। सरदार, ए सरदार। का रे? अरे नाई पिरात है का? चुप सारे, सारे स्टील बॉडी है, करो थोड़ी सबका सारे अंडा नहीं है एकदम। सारे मारे हमार बेइज्जती करवा दे, हमारा सारे। थुका जिन, छिट्टा आवत बा। चुप सारे नहीं के। मारा सारे हमार नाक कटा दे, तीन जने रहता वो मार के चला गया। देखे ना उनका सबका, 25 जने रहे हैं। अरे सारे 25 रहे का भाई, असलहवा कौनो कितना काम है जो ना इतना लीन का है। तोहरे लगे बा बंदूक, हमका सबका ती दराती पकड़ाए दे यार, एमे न धार न कोर। चुप सारे नहीं के। अबे बजट कम है लॉकडाउन की वजह से, जब लॉकडाउन खुले तो बढ़िया बढ़िया असलहा बनवावत जाए। बजट कम है, ये लिए अटे दराती काम चलावत रहा तनी ऐसे ऐसे। हाँ, हम ऐसे ढेर जने मरी हैं। ये 10 साल से कहा था। करे, वर्दी का सारे तो है। अरे सरदार छोड़ा। छोड़ब ना भाई, डाल दे, डाल फटे तो नली दूर मोहरम डाल लगे, बताओ सारे वर्दी का गए। वो दिना का रहे चोरी करे यार, मारेन वर्दी फाट गई। सर, वो केहू के डाकू है सारे, नहीं केहू के साथे रहते हैं? अब का करी, मारेन फाट गई वर्दी है तो। अगर गए के बा है क्या, तो वर्दी पहन के आया, नहीं जी रह गए के बा। अब नहीं बनवा दिया। सबके वर्दी बने, लॉकडाउन आवे दे, खुले दे बस। तब तो बन चुकी। मारब सर, मैं बताऊं, भरते जान ले, गुम्बस जान ले तो कहा। भरते तो कई के, का कहतिन, 50 जने ग्रुप रहन, तीन जने के बचाया। चुप रहा ना भाई, तोहरो मार मुंह भरते जान ले आज। बस, बहुत बोल ला। अब हम दुई जने छोड़ के चला जाबे। उन्हन गेहूं काटत हैं, गुड़ उड़ तो खात हैं, और 200 रुपयो पावत हैं। और तू हियां से वहां में बैठा के माटी हमका सबका खवावत है, ना 1 रुपया देता है, ना कुछ। बतावत चल, है। चल, चल, आओ। ले, असलहा काहे बहा दे? रोजी रोटी असलहा के ना बाटे, आपन सबके यहाँ। उठाओ असलहा, लेके आओ, इधर बैठ। हाँ, तो भरता का आज के बाद नाम जिन लेहा। इस तो खाना ना खाए के आवा ही, भरता, भरता चिल्लात है। सारे हमार नाम है झांसा राम, झांसा देख बताओ, बताई तो का हम। हाँ यार सरदार, चली गेहूं काटी का? चुप सारे, इतना अपन दिन गिर गया सारे, गेहूं जाबान खेत में काट के लाउब हम। सरदार, दिन ना गिरा बा, हम तू गिरा ही। वो दिन का बाटे ककरा हम अब गा रहे ही तो सरक के गिरा रहे, आज चलावा रहे एकदम खाली। यार सरदार, एक बात गूंजती है। का गूंजती है रे, बताओ तो। चंदन के लकड़ी कटी है यार। कहाँ ही? हाँ सरदार, हमहू सुने लकड़ी कटी है चंदन की। चल बिन। चला। चला सरदार। चल, दौड़ के आ जा। रुका, रुका सरदार, ये आ। ये डे? हाँ। कहाँ बाटे? या। लाले लाल तो देखात है सरदार, चेक करी का? चेक करे का देख तो। सरदार, ये तो चिलबिले के लागत है। करे! सारे झूठ बोले। चिलबिल के लकड़ी होए का, चंदन के लकड़ी उठवावे आ गया यहाँ हमका? सरदार, चंदन के खेत आ तो चंदन के लकड़ी भय ना। सरदार, लागत है आदमी मन आवत बाटे। भाग! ए सरदार, खाना वाना ना खाए, यही खाए बैठा यार। अरे राम, सारे मार डरते हैं सारे। अरे सरदार, बैठ जा। एक तो खाना ना खवाया, एक ठाई से झूरे मार डाला। ए, तुरंत जा रे, शिकार बताई, हम आराम करे देता। अपनो तो जाए ना पौतिन, मरवा के चली आवत हिन, और हमका दुइ जने के भेजत हिन। चला हो। चला भाई। बड़े शिकार है निकला रे। आज मुर्गा दारू पार्टी हो जाई ठाए। 5। एक्को न धरबे। 10। 20। 15। 25। बन गए। का बन गए? कुछ ना बनी। हाँ, यार भिखारी हियाँ आके खड़ा हो गया थी सारे नहीं की रास्ता में। ये तो क्या भिखारी हो? तो का काहे? हम भिखारी लागत ही, तू भिखारी लागत हा। ये कपड़ा इनके देखा। कपड़ा उपड़ा देखा। देखे नहीं या का हम? ए हो। भाग चालू। ए सरदार, सरदार। लागत है कि मिर्गी आएगी का हो? का है? जल्दी। दुइ ठे मुर्गा आया है। कहाँ बा? एक ही करिया है, ओकर शादी भया है। साला टेक कर, टेक कर, लूट सारे का। सोने के चैन पहिने बा, बेल्ट पहिने बा। सारे का। ये सारन भिखरिया आ गइन का? मारब मोहना टूट जाए, तहाँ पी पी करबू तो। मारब मोहना बैंड होइ जाए तहाँ। ए रे सारे, लागत है इन्हन गेहूं काटत ही। हाँ, उहो गड़ास ले आ, उ अरहर काटत है, ई गेहूं काटत है। चला, लई चला जाए, सीजन I गया कतकी के, चला इनका। चुप! तो गेहूं चुप सारे। सारे पटर पटर बोलत हा। जैसे मटर चबाए के आवर हैं। ई वर्दी देखात ना बाटे के कया आटे। सारे करिया कपड़ा नहीं देखात है। देखात है। भैया नाली साफ करे थे का? चला भाई, हमरे खिया है यार, चला साफ कर। हट सारे। चला यार, साफ कर दे भाई। हट। का बा हो? ए सरदार, हियाँ आवा। वही बताई तुमका। का है रे? ये सब देखा, कब टपट टपट ज्यादा बोलता है। का है वो? सरदार, हम कुछ सब बैठ। डाकू है का है ना? बैठ, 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 सब बैठ। मित्र लागत है। हमरे सरदार का मरबे का हो? पहले बैठा, हमरे सरदार का कहा का भा? सब बैठ। बस। तभी ओए। क्या का हमू करी रहा भा? ओए, हाँ, दोनों मिला, सरदार। तार के सामान दोनों मिला, हम खड़ा है, का बोला सारन? ए हो, ई का, हमरे यार ससुरारी गया। चाहे तोरे ससुरारी को है। ए, जबरदस्ती। मेहरारू खसुली उतरवा दे तो आवे इतने मात आवा है। जबरदस्ती करबे। छोड़ डंडा। झांसा राम है। यार, ये हमरे बाबू गया। अरे, हमरे सरदार के बाबू डंडा ना है बा। छोड़। तो का? अरे। छोड़। अरे मार। हम चला अपने बाबू से बता। या मोबाइलिया ले आ, छोड़ ले। ओए, मोबाइल निकाल। मोबाइल मिला। मोबाइल निकाल, मोबाइल ले। इनके तो मिला। हम अपने बाबू से बता दे, भाई, भाई, रे, बाबू आज तो लेता। अरे, दनाती अरे, भाई, चुप। बाबू, मोबाइल चुप लेता। हाय, हाय, रे। चुप। अब भाई, मर जावा। और कुछ ले आ। अबे हम ए, चुप। मार दे सारा, चुप। चला सरदार। चल, चल। रुका सरदार, ऊ सरवा एक ठी बेल्ट ले है। चल, बेल्ट भी ले। ए लौंडे, खड़ा हो। खड़ा हो। अब का रह गया हो? इतना लूट तो ले, हाँ। खड़ा हुआ, तो का कुछ देखे, बेल्ट। उतरवा ले पूरा बेल्ट तो। ई तो कहा अंदर चड्ढी ना पहिने, या नहीं पैंटवा उतरवा ले कहा है। लोकतंत्र, हमार मोबाइल तो बच ही गए। तहा बच गए यार, हमार छुरवा जा, तोरन जाती छोरी गए। तू कहे यार लेहे आ, नहीं तो हमरो ना छोरी जात। उहे घड़ीवा के लेते न। 40-40 हजार के मोबाइल दू ठी लइ गए, 80 हजार हमार घाटे में चली गए। हमार जौन 50 हजार के चैनिया लइ गए। तहा भले लइ गए, तू तो हमार छुरवावत रहा। ए लौंडी, दोनों खड़ा हो। आप कुछ नहीं ले भैया। खड़ा हुआ, खड़ा हुआ। अब है दोनों जने मोबाइल के बात चलत रही कुछ। अरे भैया, हम सब वैसे बात करत रहे। देख मोबाइल दोनों। अरे नहीं तो सरवा दुई दुई ठी ले है यहाँ सरदार। ये सब वन प्लस मोबाइल ही है, सारन कहाँ लूट मार करे साले, मशहूर में चल रे, लगे आज का मरे, मुर्गा दारू कटेगा। कटे सरदार। बस हो बीती, यो तनिक रहन, यो लीप दे। तो छोड़वाया भाई। हमार पहले छुड़वा रहा, ओके बदला लीन, चला।